फुलवे मा देख्यो सपनवा हो, मैया अइली अंगनवा। फुलवे मा देख्यो सपनवा हो, मैया अइली अंगनवा। अंगना मा चौका, चौके पे कलसा। अंगना मा चौका, चौके पे कलसा। अरे कलसा पे चमके दियनवा हो, मैया अइली अंगनवा। कलसा पे चमके दियनवा हो, मैया अइली अंगनवा। फुलवे मा देख्यो सपनवा हो, मैया अइली अंगनवा। फुलवे मा देख्यो सपनवा हो, मैया अइली अंगनवा। जिज्जी, ओ बड़की जिज्जी, या देखो बहिनी, अबहिन ये दुधवे गारत ही। जाओ बड़की जिज्जी, अबहिन तू भैंसिए नहीं लगाए भयू। का हुए जौन आफत करे हो सब जनी? या देखो, तू सभे हियाँ आई के खड़ी हो और हम तोहरे घरे हेरे गए रहा। अच्छा मोटका जिज्जी, चलिहो ना देखे रामलीलवा? काहे नाई रे छोटकी, बिल्कुल चलबे। अरे जिज्जी, तो का आधी रतिया का चलिहो? अरे बड़की जिज्जी, दुधवा लगाए भयू कि अबही नाई? बस लगाए लिहन बहिनी, लगाए लिहन। अच्छा, तो लागत है आज सब जनी प्लान बनाए लिहो है रामलीलवा देखे का। हे जिज्जी, चुपाई रहो, धीरे धीरे बोलो। काहे, का भा रे ललकी? हे जिज्जी, हमार बुढ़िया सुन लेई तो जाई ना देई। अरे हाँ जिज्जी, अगर हमार बुढ़ऊ जान गए तो तुरंत ही फोन लगा देहैं गोलुआ के बप्पा के लगे। अच्छा बहिनी। जिज्जी, एक काम करतेन, जाई साड़ी वाड़ी ले आई और ही तैयार होई के निकर लेब। हाँ जिज्जी, नाई हमार सास जान जइहैं। बड़की जिज्जी, अब की बहुत बढ़िया रामलीलवा होत है, बहुत चर्चा है चारों तरफ रामलीलवा केर। हाँ जिज्जी, हम तो सुनित है अयोध्या से कंपनी आए है, रामलीला मंडली अयोध्या से। हाँ बहिनी, बड़ा नीक नीक कलाकार अयोध्या से आए हैं। अतना नीक नीक कलाकारी करत हैं, जैसे लागत है कि फुरे फुर राम विवाह होत है बड़की जिज्जी। फुरे रे ललकी, और का बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, एक बार जो तू चली जइहो, तो बार बार जइबो। हाँ जिज्जी, अरे वो जगन्नाथ के अम्मा अम्मा गई हैं। अच्छा चलो ललकी, चलो, बहुत देर होत है। हाँ जिज्जी चलो, तुहिन देर लगइबो सजै बजै मा। हे बड़की अम्मा। का रे कलुआ? बड़की अम्मा, हमहू चलबे रामलीला देखे। हाँ। तू का करे हुआँ जाबो रामलीला वामलीला देखे? नाई नाई बड़की अम्मा, हमहू चलबे। हाँ, हाँ। भैया तू अतनी रात का सोए जाबो, तू ना जाओ। अरे जिज्जी तू टेंशन ना लियो, चलो अब्बे यहाँ का कलुआ का खवाए के सोवाए दियो। का रे ललकी, चलो सभे तैयार हो, का खड़ी खड़ी हियाँ सभे देखत हो? हे जिज्जी, जाओ तुहू तैयार हो जाओ, नाई तू हो भुलक्कड़, भुलाए जाबो कहूँ। का रे ललकी, अतनी भुलक्कड़ नाई ही ना हम कि तुरंत ही भुलाए जाबे। अरे नाही जिज्जी, हमें तोहरे बाटी के तनको विश्वास नाई है। चलो चलो, चलो पहले तैयार हो चल के। अच्छा चलो ललकी, हमहू चल के तैयार हो जाई। हे अम्मा, बहुत मनई जात देखात है अगवा। अरे तो मोटका, अपने परसपुर बजरिया केर आटा, ताले पुरवा, राजा टोला, पंडित पुरवा, चरहुआ, जरौली, डेहरास, बलमत्थर, भौरीगंज, तेउरासी के सब तो जात है देखे, तो भीड़ न रही? अरे अम्मा, हियो एक एक घर के चूल्हा उखार सभे चला गा है, चूल्हा उखार। परे जाए, हमका आज पता होत तो हमहू अपने बूढ़ा का बलाए लाइत। अरे तो हमें काहे नाई बतायो, हम बलाए लिहा होइत। हाँ अरे अम्मा, उ तो हम जानते नाई रहन कि तुहू जाबो। हम कहन रहा कि चलो अम्मा देख आओ, लेकिन अम्मा कहिन तू जाओ, घरहू तो कोही का रहे का चाही। देखो बहिनी, छोटकी के बूढ़ा कतना समझदार ही, अपना घर देखत ही, और छोटकी का पठे दिहिन ही रामलीला देखे का। और एक जनी हमरे बूढ़ा टूढ़ा ही लाग रही है, पाछे पाछे लाग रही है। हाँ रे मोटकऊ, तुहका छोड़ देई, छुट्टा छोड़ देई, छुट्टा। जहाँ मन कहे तहाँ जाओ और जहाँ मन कहे तहाँ आओ। और बेटवो हमार हमका चार बात सुनावे। का जिज्जी, का झगड़ा करे लागू दोनों सास पतुआ? अरे चलो माता जी का एक आध ठौर भजनिए गौतू। हाँ, वहका ना कहिहैं कि गावे, पकड़ पकड़ लगाया ही। अरे मोरी मैया हो, वाह देखो, गौनई सुने खातिर कस बूढ़ा खुश होई गई। अरे जिज्जी, वाह देखो, बूढ़ो खुश होइ गई। चलो अब गाय दियो अब ठौरे। का रे मोटकी, का मुँह फुलाए हो? अब गौतिउ नाहीं? अरे ललकी, ऐसे इनका कुछ बोल देइत है, बस मुँह फुलाए लेत हैं। अच्छा मोटका गाऊ, अब ना बोलब, है नाहीं तो। सबकै तू मनसा पुरैलू, हमार सुध काहे भुलैलू। सबकै तू मनसा पुरैलू, हमार सुध काहे भुलैलू। हे मैया जी, जे तुहका पूजे, हे मैया जी, जे तुहका पूजे। टुटही न सिढ़िया बनैलू, हमार सुध काहे भुलैलू। टुटही न सिढ़िया बनैलू, हमार सुध काहे भुलैलू। श्रद्धा और भक्ति से जे तुहका पूजे, श्रद्धा और भक्ति से जे तुहका पूजे। मनवा के आस पुरैलू, हमार सुध काहे भुलैलू। मनवा के आस पुरैलू, हमार सुध काहे भुलैलू। हथवा त्रिशूल रहे हाथ चक्करवा, हथवा त्रिशूल रहे हाथ चक्करवा। अरे धरती के भार तू उठैलू, हमार सुध काहे भुलैलू। धरती के भार उठैलू, हमार सुध काहे भुलैलू। अच्छा दीदी, हाली हाली चलो, नाहीं तो बड़ा देर होइ जाई। जहाँ जाइत है हुएँ का ई बंद होइ जात है। जलावे का सहूरे नाहीं है। हियाँ लाओ रे मटकी, हम जलाए देई। जल गए अम्मा, टार्चिया जल गए, जल गए। जल गए तो चलतू नाहीं मटका, हाली हाली। तू घर ही रह जातू बूढ़ा, हियाँ आइ के रस्ता में मार कचकच लगाए हो, है नाहीं तो। ए बड़की अम्मा, रामलीलवा कतना नीक रहा, हनुमान जी आए बस गदवा आपन घुमाए के राक्षसवा का मारिन भड़ाक दे। हाँ, सबे चलो हाली हाली जल्दी, भाग चलो। ये बूढ़ा और पता नहीं कौने रस्ता से बलाए लाई हैं। और कौने कहीं आई रे मटकऊ? तहार बाप कहूँ आरसीसी रोड बनवाए हैं? हे बूढ़ा, जवन कहे का होए, तवन हमें कहो, हमरे अम्मा बप्पा ले जायो ना, कुछ बोलो ना, तवन समझ जायो, हे नाहीं तो। मटका हमार दिमाग चाटो ना, चुप्पे सीधे चलो अपने घरे। ये बूढ़ा अपने बक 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 लगाए ही रस्ता भरे मा, और हमें कहत ही बूढ़ा। अरे चुप रहो बड़की जिज्जी, अतना मस्त रामलीला देख के आवा गवा है, हे नाहीं तो। हाँ रे, हम तो बिहानो जाब देखे। का जिज्जी तुहू चलबो? का रे ललकी, देखत नाहीं हियो, हमार बूढ़ा कतना खोपड़ी चाटे ही। अरे बहिनी, हम तो रोजे चली देखे, लेकिन ई कलुआ कचवाए रहत है, चला आवा है तब से सोवत है। हुओं सोइस है और रस्ता भरे मा सोइस है। जरे जाए बहिनी, तू खोपड़ी पर चढ़ाए हो, हम तो अपने लड़कन का डांट देत है, दोबारा नाव नाहीं लेत हैं। अरे बहिनी, का करी ललकी, सभे यहै कहत हो कि खोपड़िए पर चढ़ाए हिन, वहका मरतौ हिन, गरियौतौ हिन, नाहीं मानत है तब का करी बहिनी। ई इनके कुल के मुँह ना आए, पंचक्की होए पंचक्की, चाहे आधी रात होए, चाहे दुपहरिया, चाहे जहाँ रहिहैं, बस चर्र चर्र लगाए रहिहैं। इनके बतही वरात नाई है, चाहे जेतना बतवाए डारें। ई नाई होत है कि जंगल संगल के रास्ता है, जल्दी से चले घरे, निकल चलें। हैं, ये बूढ़ा अपना चलते नाई ही और हमहिन सबका कहत ही। चलो, आओ चलो देखित है कि के कितना तेज चलत है। हाय रे मोरी मैया, या देखो बूढ़ा के चलाई, कतना तेज चलत ही, यक्के दाईं मा फुर्र होई गई। हे जिज्जी, हाली हाली भाग चलो, हम तो सुनेन है कि यही जंगलवा मा भूतवो निकलत है। ई भतार काटी और डरवाए ही। आय रे मोरी मैया, भाग चलो हाली हाली घर का। हाय रे मोरी मैया, कहूँ भूतवा हमहिन का ना पकड़ ले। का रे छोटकी, तू तो चढ़ चढ़ बैठत हियो। हे बहिनी, चलो हाली हाली, चलो, हमरे तो बहुत डर लागत है। परे जाए बहिनी, अब जाए के हमरे जीव मा जीव भवा। अरे बहिनी, अब तो अपने घरे पहुँच गवा गा, अब कवन डर? अरे हे अम्मा, यह लियो चाबी, जाओ तू घरा वरा खोलो, तौलिक हम भैंसिया बांध बांध देई। काव कहू रे मटकी, भैंसिया बांध के नाई गयू रहा, ऐसे बहिरवे छोड़ के चली गयू रहा भैंसिया। अरे अम्मा, दुधवा गारत रहन, अब गार के घरा रखेन और बहिरे से तैयार होई के चली गयन, भुलाई गयन ओतने देर मा। चलो अम्मा, ज्यादा देर ना लागे, बस अइते हन बांध के भैंसिया। जाओ मोटकऊ, बांधो जाए के भैंसिया, जाओ। अरे मोरे मैया, हमार भैंसिया का होई गए? अरे ए अम्मा, अम्मा हो, आपन भैंसिया तो हइये नाई है। आय, का बोलू रे मोटकी, भैंसिये नाई है? अरे जिज्जी, ध्यान से देखो जिज्जी, पगहा वगहा तुराइ लिहिस होई। जरा जाई बहिनी, निहुर के तो देखित है, और कस देखी, आखिर भैंसिया हमार गई तो गई कहाँ? खुटो ही लाग है। जाई कहाँ मोटकऊ, उ लई गा कौनो खोल के। मोटका, लई गे भैंसिया, कौनो तोहार खोल के लई गा। आय रे मोरी मैया, अब का होई अम्मा? का होए का मोटका, गए 3000 रुपया, और का, और जाओ देखो रामलीला। हाय रे हमार भैंसिया रे, अब का होई मोर मैया? भैया बहिनी लोग, हमरे निहायत बहिरे भैंस बांध के न जाओ रामलीला देखे। जाए के होई तो गाय गोरू का इंतजाम कर दिहो, अच्छे से अंदर बांध दिहो, तब रामलीला देखे जाओ। देखो बहिनी, अब चली हम गांव भर मा भैंस आपन ढूंढी। तो भैया बहिनी लोग, हमार ई अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो मा आप भैया बहिनी लोगन का कस लाग, कमेंट कइके, कमेंट लिख के जरूर बतावा जी। और सब भैया बहिनी लोग, अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का जे कोई भैया बहिनी लोग सब्सक्राइब नाई किहा हो, ते सब्सक्राइब कर दियो, जौने से हमार नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप सब भैया बहिनी तक आसानी से पहुंच जावा करे। भैया बहिनी लोग, अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो का आप सब भैया बहिनी लोग लाइक कर दीजिए, सब्सक्राइब कर दीजिए, कमेंट लिख के जरूर बतावा जी और शेयर कर दीजिए, जौने से हमरे नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप सब भैया बहिनी तक आसानी से पहुंच जावा करे। आप सब भैया बहिनी के आशीर्वाद मिलत है, प्रेम दुलार प्यार मिलत है और हम लोग नवा नवा वीडियो बनाइत है और आप लोगन के बीच में पेश करित है। हाँ सब भैया बहिनी लोग, और हम जाइत है रामलीला देखे, काल फिर जाबे। और आप सभे अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का सब्सक्राइब कर दियो और बगल में घंटी वाली बटनिया जरूर दबा दियो। नमस्कार।